हो? ए चिंकू क बापा, एक ठो बात कही, हमार बड़ा मन करत है, बहुत मन करत है चिंकू क बापा, कहो तो कही। का हुए? बताओ, का तोहार मन करत है? हम्मे लागत बा तोहार बाजार जाए के मन करत बा। घुमंडा नाई मारे हू ना, बड़ा दिन होई गए, उहे कुल तोहार मन करत होई, हम जानित बाटे। बड़ा प्यार से आज बोलत ही मोटका, लागत बा कुछ गड़बड़ी बा। हाँ, तब बताओ, का तोहार मन करत है, बताओ। हे झिनकू बापा, जौन हमरे घर के पिछड़वा खलवा गढ़िया बा, वही ना बहुत मनई मछरी मारत है, यस मछरी मारत है, इतना भीड़ लाग है। त हम इहे सोचत रहे ना कि तुहू जाते तनी लाग बाज जाते, के जाने एक आध पसला तुहू के मछरी मिल जात छटुआर। बड़ा मन करत है खाए के, बड़ा मन करत है। हमें तो दूरिया देख के मुँह में पानी आवत है हमार, का करी हम। उहे सोचन कि ला तनी तोहसे कही, तो के जाने अब जाते लई आउते हो। के जाने अब सिधरी पढ़िना कुल मछरी मिल जाती ना, और बहुत मनो करत है, सोचत रहन कि एकदम लाल के भूज के बनाइब, आ दोनों जने रोटी संगरी खावा जाई। बड़ा गजब लागी बनाइब तो, एकदम चुटुक के बनाइब, चुटुक के। जा मोटिका, तू तो औरो हयू, न जाने तू हमसे काव काव करइबो अब। आ ई उमरिया में ना हमें अब नाली नरदहा गढ़ई गढ़ा एक्को नाई बची, जौने में तू हमें कुदाए ना हो। तहार जीभ ना हाथ भरे क होइगा, हाथ भरे क। ऊ काटे बिना सिर्फ बौरान बा। और न जाने केतना केतना हमसे कुल काम करावे लियो। कहूँ मटर ले आओ, कहूँ खोंचा ले आओ, कहूँ फुलकी ले आओ, कहूँ ई ले आओ, कहूँ ओ ले आओ। न जाने तोहरे ढीढ़म केतना खाना पानी अमात बाटे, हम नाई समझ पाइत है। हमसे ई कुल सिधरी पढ़िना अढ़िना नाई मारी जाई, हम नाई जाए पाइब। हमसे ई उम्मीद ना रखो मोटका, समझू कि नाई? ए सुखवा दहिजरा क पुतवा, अब बहुत होई गए तुअर, बहुत तभन में सुनित है, शांति मारी के। देखो मोटका, हम्मे भूजो ना, बस कही दीत है, शांति से बैठा रहे तो शांति से बैठा रहाई दियो हम्मे, हम्मे कचुआओ ना, बहुत तू कचुआवेलू हम्मे, हद पार कई दिया तू, इतना कचुआए डारत हूँ। ए मोटका, हम तो नाई जाब, चाहे जौन होई जाई, हमार गउँवा में बहुत इज्जत बाटे, और हम लुटावे नाई जाब, लीलाम करे नाई जाब अपन इज्जत। या दहिजरा क पुताऊ, तहरे ना इज्जत के यतना ही डर बा, त काहे नाई कमाए धमाए ध्यान देते हो? काहे दिन दिन घर में घुसरा रहत है, वाय? और इज्जतिया को तने मोल बाटे, त जाओ मोल लइके आओ, जाओ, जाओ मछरी मोल लइके आओ, हमें खाए के मन करत है, और चाहे जहाँ से लइके आओ, हमें नाई कुछ पता बाय, लइके आवे का बस लइके आवे का है। देखो, देखो, आधा दहिया नाई रहि गा है, एकदम गलि गा है हमारे शरीर, हमें कुछ खाए पिए के नाई मिलत है, ई हमार जिभिया ऐंठि जात है, तना हम चिजिया कत्ती कौनो तरसि जाइत है। आई, ई हमरे बारे में सोचत नाई है, मरे घटवा दहिजरा क पुतवा, कान कैसे भगवान साथ भिड़ाए दीहिन हमार एकरे साथे। हे मोटकी, गारी ना दिहे ना, बजबान खींच ली। अब अगर जो अबकी लटर लटर गारी दिहे ना अपने मर्दे के ना, तो जान लिहे आज काव होई जाई। काव कइ लेबे रे, काव कइ लेबे? बता पहिले काव कइ लेबे ते? चला जा सीध कायदे से मछरी मार के लइके आओ, चाहे मुअन के लइके आओ। हम आज खाब तो खाब, आज हम दाँत अपन पहटे हन, आज हमें मछरी चाही तो चाही। देखत हो बाबू भैया, ऐसे धमकी मिलत है मेहरारून से। देखो, अगर जो कौनो काम ना करो ना, तो ऐसे धमकी मिलत है। और गारी दिहे लटर लटर, ये हमारी इज्जत बा? और हम जाई मछरी मारे सिधरी, बताओ, इहो हमारी इज्जत बाटे? अरे, ई मेहरारू कहूँ नाई छोड़ती, ना घर के, ना घाट के। और हम इतना निकम्मा होइ गई कि चली मछरी मारे। अब हमार कौनो वैल्यूए नाई है जिंदगी में। ए सुखे, ये हरियन देखो, ये हरियन हमरे वरियन देखो, वो हरियन सब जानत है कि तू कौन मियर के है, समझो कि नाई? हमरे यस है ना कि तोहरे सतवा निस्तार करित है, ना दूसर मेहरारू होत ना, त तोहरे गड़िया पे चार लात मार के आ थुक के चली जात। जानियो, तोहरे यस भैया बाबू नाई हिन, अपने मेहरारू कहा मानत हिन। जानियो, अगर उनके सबके मेहरारू कह दिया ना कि हे वे, जाओ कुआं में कूद जाओ, तो जइहन भैया बाबू लोग कुआं में कूद जइहैं। जाओ हथियो, जौन महतारी बाप के राज में नाई करेन, तौन तोहरे राज में मोटका करे के परत है हम्मे। हम ऐसन कब्बो नाई गए रहन गिरई मछरी वछरी मारे, हम जीवन में जनते ना हन कि मार कैसे जात है, लेकिन तू जौन कराई लियो, कहा नाई है कि मेहरारू जौन कराई ले उहे, और कुछ नाई। अब तो जाई के परी मछरी मारे भैया, नाई जाब तो तुम्हें मुअल लायक खवाओ के परी, तो ऐसे बढ़िया है कि जाई मारी लाई, पैसो नाई बाटे कि मुअल लायक तुम्हें खवाई दी। अब तो जाही के परी ना, तू हमें जिए नाई देबू मोटका। हाँ, हम छता पे की देखत रहन, बड़ा मनई कुल मछरी मारत हैं, त हमरहू ध्यान में आए कि लाओ ना हुए चिंकू के बापा के भेज दी, उन्हों तनी लाग बाज ना है, के जाने एक आध तसला मिली जाए। त तासे कही त तू बतिये नहीं माने, आखिर मानियो ना हमार बात। जाओ, जाओ जल्दी से उलचुआ उलचुआ लियो, पाई जाबो, खाए भरे के हमरे दोनों जने का अधिकार होई जाए। जाओ, जाओ जल्दी, देर ना करो। अरे एक से उहे मछरी बाटी, अरे बहुत मियर मियर के मछरी बाटी, समझो कि नाई? जाओ। तहार हुक्म सलाखों पर, नाई जाब त मार खाब, और मार खाए से अच्छा है कि लाओ चला जाई, जौन होई अपन नीक बेकार जौन ले आई मार वार के और का। नीक बेकार नाई, नीक नीक छाट छाट लइके आयो मारी के, समझो कि नाई? भले आधा एक घंटा दियर लागी त का भाई, दियर से बनाई आ दियर से खाब, आ बढ़िया चटक के बनाई, मुँह मा वही लार चुए लागत हसे, काव कही झिनकू बप्पा, एतना मन करत है मछरी खाए खाए। अरे तनी हमरो दहिया सेहतिया के बारे में ध्यान रखा करो, खाए पिए दहिया अलान रहत है झिनकू बप्पा, अलान रहत है, तू नाई जानते हो। हाँ, हाँ, हम कहाँ जान पाइब, देखते हो नाई कुलवरियन से फूला है, कितना मोटान लाल गाजर भय है। चली उहे गढ़ही गुढ़ा सिर्फ बाकी रहा, चली आज उहो तोहार तमन्ना पूरा हुई जाए, चली कूद परी दादा, चली। हे झिनकू बप्पा, परेशान ना हो, सुखान बा गढ़ैया, दूरिये देखात बा, सुखान बाटे, ज्यादा दलदल वलदल नाई है, झम झम मछरी पकड़े आ लइके चला आए चुपाई मार के, समझो कि नाई? आ जब सझवक खाबो ना तब कहबो, "वाह मटकी वाह, बड़ा अच्छा मछरी बनाए है, हमार मछरी बनाए भी और लाइफ सफल भई गए।" भैया बाबू लोग, आप लोग से हाथ जोड़ के विनती बाटे कि हमरहू चैनल को थोड़ा सपोर्ट वपोर्ट करो और यहाँ वहाँ अपने नात बात रिश्तेदार में शेयर कर दियो, लाइक कर दियो और नए हो तो सब्सक्राइब कर दियो। और इतना प्यार और सहयोग दिए कत्ती बहुत बहुत धन्यवाद। आज तक आपका सहयोग हमार सफलता है भैया बाबू लोग। नमस्कार, जय राम जी की।